अरे तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो। हो तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो। हमको भी तारो श्याम, हमको भी तारो। तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो। अरे छेदी का तारा या सुखे का तारा, छेदिया का तारा या सुखे का तारा। पुतैया कई भर दिहा खजाना, श्याम हमका भी तारो। हो तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो। अरे चुप रहा चुलबुला के बप्पा, का बात झूठे का अपन दुखड़ा रुआवत हा? अरे रोआत ना, ये मटका आपन मरम गावत है भगवान से। सब भगवान का त मनाए मनाए देख लिहन अब। ए नहीं भगवान, कृष्ण भगवान हमार मनौती पूरी कर दिए, तब हमार जिंदगी सफल होइ जाए। जय कृष्ण कन्हैया, पार लगाई दिया हमार नैया। नैया नौआ पार लगाया बाद में। हाँ, जन्माष्टमी है, भगवान जी के हैप्पी बर्थडे है, तो ये पता ना का का करहत का आवत है। अरे दीदी, तू हुन गौती कौनो बढ़िया सोहर जानियो। हाँ, कृष्ण भगवान के आज जन्म आए। हाँ, हाँ, रह जा बहिनी, रह जा, हम कढ़ावत हई। अरे गोकुल मा बाजे बधैया हो, बधैया हो, जन्मे है कृष्ण कन्हैया हो। गोकुल मा बाजे बधैया हो, बधैया हो, जन्मे है कृष्ण कन्हैया हो। बड़ी खुश भई यशोदा मैया हो, मैया हो, जन्मे है कृष्ण कन्हैया हो। गोकुल मा बाजे बधैया हो, बधैया हो, जन्मे है कृष्ण कन्हैया हो। हाँ, गोकुल मा बाजे बधैया हो, बधैया हो, जन्मे है कृष्ण कन्हैया हो। अरे बनवारी बेटवा, यहीं बैठ के आ भाव भजन करबा खाली राजू। का होइ गा बुढ़ऊ अब तुहैं? अरे भैया, का ना होइ गा, हुआँ दही हांडी फूटे का प्रोग्राम चालू होइ गा बा। जाने अबकी नेताजी 5 लाख के इनाम रखे हैं। का 5 लाख का इनाम हो फुरैछेदी काका? हाँ, हाँ भैया, अरे हुआँ कब्बे से राजू इनाम होत बा, गाँव भर के मनई इकट्ठा भा हैं। अबकी जे दही हांडी फोड़ लइ जाए तो जान ले 5 लाख रुपया इनाम पाए। अरे तो चला यार छेदी काका, फिर देर काहे करता? चला अपन गोल इकट्ठा करा, सुखवा का, छेदी का, हम आए रहब, ओकरे बाद पुतैया के बलाई लिया, यादव भैया के बलाई लिया। चला, चला जल्दी राजू। हाँ, चला भैया, वही के मारा तो तुहे बलावे आए हई। अरे रुका, रुका, छेदी काका, हम आओ चल हई। अरे 5 लाख रुपया के इनाम, दही हांडी फोड़े करे, चुलबुला के बप्पा, रुका, हम आओ चल हई। मटका, तू कहाँ जाती है दही हांडी फोड़े? बढ़िया यहाँ दही हांडी फोड़े वाली। हांडी अस खुदे यहाँ, का जानी का हुआँ जाबू हांडी फोड़े। ऊपर से गिरबू ना तो तोहार हांडी वांडी जौन बाई पेट निकाला ना फूट जाए है। अरे यार दुल्हन रहाई दिया हो तू फोड़े वड़े का, लेकिन हाँ चला देख सका थी। जानी तोहरे बस के तो ना आई ना फोड़े। हाँ, अच्छा हाँ, चला चला काका, चला देखा तो है ये हम जब फोड़े ना मिले तो। चला हो काका, चला जल्दी, देर ना करा राजू, नहीं तो और कौनो गैंग आई जाए तो मामला गड़बड़ा जाए, 5 लाख रुपया हाथे जाना निकल जाए। हाँ, हाँ, चला बनवारी बेटा, चला जल्दी। हेलो, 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 गांव वाले सभी लोग कान खोल के सुनो, सुनो, सुनो। दही हांडी का प्रोग्राम शुरू हो गया है और इस बार बहुत ही स्पेशल प्रोग्राम होगा दही हांडी फोड़ने का। जी हाँ, इस बार जो दही हांडी फोड़ेगा उसको नेताजी की तरफ से 5 लाख का इनाम दिया जाएगा। हाँ भैया, 1, 2, 3 रुपया नहीं, डायरेक्ट 5 लाख। जे फोड़ देगा दही हांडी, उसकी बन जाएगी जिंदगी। तो आ जाओ भैया, अपनी किस्मत आजमाओ। और दही हांडी प्रोग्राम शुरू हो गया है। अरे काका, इतना दही हांडी अबकी बहुत ऊपर सारे लटकाए देहे हैं हो, कैसे इतना ऊपर पहुंचा जाए हो? रे बनवारी बेटवा, 5 लाख रुपया तो इनाम देखत ह, वही से इतना ऊपर लटकी बा। हर बार की तरह ई ना कि 500 रुपया की इनाम हो। अरे, अबकी 5 लाख का इनाम बा, तो वैसे मेहनतियो करे के परे। दही हांडी फोड़े के ताई जाने। अरे चुलबुला बप्पा, चलता फोड़ता नाई। इन चार पांच मनई है तोहरे गैंगवा में, तर ऊपर चढ़ के जाए फोड़ा फट धनी है, का बा? हमें कहा तो हम जाई उड़ के मार दी, फूटी जाए दही हांडिया। ए मोटका, तोहरे पंखा लाग बा ना, उड़ी जाबू। बड़ी बनी है कबूतर के माई, चली है उड़ के फोड़ दई है। मजाक समझे हैं दही हांडी फोड़े का। अरे, ये दही हांडी फोड़े क दिमाग लगाए के परे, 5 लाख रुपया ऐसे थोड़ा जाए दिया। अरे भैया, तोहरे सब दही हांडी फोड़बा करबा कि खाली खड़े खड़े तकबे करबा? अरे के बा मर्द गौवा मा कि नाय? ए मर्द के बात करता, हम ही ना बनवारी पांड़े, नाव बा हमार बनवारी पांड़े। अरे जैसे हर बार हमहिन मटकी फोड़ी थी, अब की हमहिन फोड़ब जाने। 5 लाख के इनामो लिया बा। अरे अब खाली खड़े खड़े भौकाल ना मारा जाए ना, फोड़ा हंडिया, इनामवा तो देबे करब जौन कहे है। 5 लाख के इनाम दिए कहे है, 5 लाख दिए वहीं खट्टा धनी तुरंत। अरे छेदी काका, यादव भैया, सुखवा, चलो तैयार हो जाओ। आवा। देखा अब इतनी ऊपर दही हांडी टांगी बा, अकेले मनई के बस के बात नहीं आए ना, ठीक है? सब जने अपने सब मिल के करा जाए तो दही हांडी आराम से फोड़ दिया जाए और इनाम जौन रहे ओका बांट लिया जाए आपस में, ठीक बा? हाँ भैया, अरे जैसे हरदम अपने सबका गैंग रहा तो ऐसे मिलके सब देखा बे फोड़ दिया जाए, काहे टेंशन लिया तहा? हाँ तो यादव भैया तू देखा मोटा टाटा नीचे रहा तू, ताकि पूरा संभारे रहा, ठीक है? अरे बनवारी भैया, हम नीचे ना करे हो यार, थोड़ी दिक्कत ही बा। अरे भक्ता यादव भैया, कौन दिक्कत परेशानी राजू? रोज दूध माठा खाए के देह बनाए है, देह कौने काम का आए? फटाफट नीचे आ जा तू। तोहरे ऊपर छेदी काका हो गए हैं, और छेदी काका के ऊपर सुखे चढ़ गई हैं, और ओकरी बाद सबसे ऊपर हम रहब, पकड़ के मटकी और लटक जाब, फोड़ दियब। ठीक है, सब जने प्लान समझ गए ना? हाँ, बनवारी बेटा, समझ गए, समझ गए, चला। तब आ जा यादव भैया, आवा तू नीचे। हाँ, बस, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे, अब तो पहुँची जाओ जाए, बस अब चढ़ी जाए, बस पहुँच जाओ, अब मैं फट्टा डाली। का बहुत बढ़िया सीढ़ी बन गया अपने सबका। अरे बनवारी भैया, चढ़ा जल्दी राजू, हमरे रहाइश रहा हुआ, बस संभारी, कितना देर तक संभारे रही। हाँ, हाँ, रह जा, रह जा यादव भैया, बस 2 मिनट और रुक जा। ए, या पकड़, मिल गया, मिल गया मटकी, पकड़ ले रो, जल्दी काका। हाँ, तो बनवारी बेटा फोड़ दिया हो, का पकड़े खड़ा ना रहा। जल्दी करो राजू, हमरे से कंट्रोल नहीं हुआ, बहुत देर से हथवा तो पिरात बा। आ, रह जा काका, रह जा। अरे हाथी घोड़ा पालकी। ए कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। ए कन्हैया लाल की। अरे ई बनवरिया सार का करत बा, बड़ा देर तक चढ़ी के रे, मोरी माई हो, हमरे तो खजुआए लाग। ओ। अरे मोरी माई हो, अरे कहाँ गए रे सारे कुल हमें लटकाए के? अरे मोरी माई हो, मार डराई सार, ये दउआ यही पता नहीं का खुश के हरिया आए खड़ा भवा सार। अरे तोरी यादव कैसी तैसी सारे यहाँ हमें आसमान में लटकाए सारे कहाँ हरिया चला गया। अरे बनवारी भैया, का करे, तुसे कहत रहन हमें नीचे न रखा, हमारे खजुली भाई बाप का करी, तुसे कहन कब जल्दी जल्दी कराव, का करी, खजुआए लगा, क्या हरी हम खजुआवे लागल। आ, तोरी खजुली कैसी की तैसी सारे, खजुली के चक्कर में हमें लटकाए दे यार। अरे छेदी काका हो, लावा कुछ सीढ़ी उड़ी यार, लाए तो वैसे पकड़ के गिरब तो हाथ गोड़ टूटी जाए।